ए ललकी, एगो नहीं कर रे, बड़ा अनर्थ होइ जाई। बताया, तोरे बारात आवती बा, तो आज कहत बाटी हम बियाह ना करब, बताया अब का होई? हम बियाह ना करब त ना करब त ना करब। को हमार नानी पहिले ना जान पउलू है कि हमें बियाह ना करे के बा, जब कुल न्योता उता घूमी गयल बा, अब छुईता उईता होई गयल मट मंगरा भतवा में। आज जब बराती आवे के भल त तोहरे आज समझ में होत है कि हमें बियाह ना करे के है। हम दूसरे से प्यार करिल, हम बियाह ना करब त ना करब त ना करब। कइ ला हो हमार नानी बियाहवा, नहीं जिंदगी भर पछताबू, ठोकर खाबू हो। अरे हमारे अम्मा के समझावा हो, पगलाइ गइल बा, मोरे इज्जतिया के का होई, मोर इज्जतिया लूट जाई, बर्बाद होइ जाई। मोके मनैया का कहिए, मोके उ ताना मरिए मनैया, आज ओकरे बतावा इतना खर्चा बर्चा का भयल बा। उधर बारात सज गइल बा, सज के लइके आवत होइया, इधर नानी हमार कहती कि हम बियाह ना करब। रे मोरे अम्मा हो, मोरे को दिमगवा काम ना करत बा, मोके पगलवा ना आए हवई हमार बिटियावा। आ पगलवा ना आए है, हम जब कहनी हम बियाह ना करब त ना करब। अब रे कनिया तोर भतवा रहली है, तोके कंगना उंगना बन गयल बा, एगो मती बोलू। आई खाई कंगना फंगना माने का हवा, हम ना करब त ना करब बियाह। का रे ललकी, बियाह ना करबी? हम तोके बाल के फेंक ही ना आइब अगर बियाह ना करबी तो। देखा हो झिनकुआ पप्पा, समझावा, एकदम पगलाइ गइल बा, तो मोर इज्जतिया लेवे पे एकदम तुलि गइल बा। आज कहत बा हम बियाह ना करबो, बतावा अब का होई, अब मोर इज्जतिया में केहू तो मुँह देखावा लायक रहबो? इतना मोर खर्चा बर्चा होइ गइल, इतना मैं कुछ सब सामान मारी मारी खरीद खरीद अपन पेट काट पटि के पटि के धरे रहने एकर बियाह खातिर नहीं। आज जब एकर बियाह के दिन आइ गइल, कहते बियाह ना करबो झिनकुआ पप्पा। इहे दिन देखावे के रह गइल लालो हमार नानी, इहे दिन देखावे के बाकी रह गइल लालो। जवन तू दिन देखा ले जा हमार नानी, उ कम्मा है तोहू के ऐसे दिन देखे के मिली। चाहे जवन कहना, हम बियाह ना करब त ना करब त ना करब, चाहे जवन होइ जाए। तब तक कहाँ बियाह करबी, वह ना करबी तो? उहे देख, समनवा घरा लौकत है, वही घरा जाबो, उहे मोर घरा बाय। मैं वह ना बियाह करबो, वही घरे जाबो। कोए हमार माई, अब गउँवे में तू रहबू, गउँवे में काजर टिकुली बिंदी लगइबू? जा झिनकुआ पप्पा, प्रधान धन के बला लेवा, तनकी के समझावा, एकदम एकर दिमाग पगलाइ गइल बाय, पागल होइ गइल बाय। अरे मोर बप्पा रे बप्पा, मोर एको दिमगवा काम ना करत है। इतना मैं अपन घरा दुआरवा सजाए के कुल कमवा कराए के आज बियाह के दिना कहती है मैं बियाह ना करबो, बतावा। अरे झिनकुआ पापा, वहाँ से दौड़ दौड़ फोन ही आवत बा, कहत बाटे कि बाराती लइके निकरत बाटी। अब बतावा का करी, तो भागे के कहती बा, भाग गइला रतिया पकड़ के आई रे बा, अब फिर भाग भाग जाई तो का होई? अब वनहन के हम कवन जवाबवा देई ए झिनकुआ पापा? काहे ने मैं एक पकड़ के झोटवा लतियौती, इतना बहि गइली बा जब। हे दखिनैया, बता देते तै मत ढेर बोलू। ए दखिनैया, तै हमार सबसे बढ़िया बिटिया है, तही बियाह कइले ना करी, त हमारी इज्जतिया तही बचाई ले। अब का करो बताओ, हमसे बराती आवती बा, वनहन का कहिए जो नगर एगो होई त। अरे हमारे अम्मा, ई छुईतवा, मट मंगरवा, भत्तवनिया, अवर तवर कुल कमवा काहे कइला है, जब एके बियाहवा ना करे के रहल, नौटंकी लगाए हवई। पहिलवा ना जान पौलक मोके बियाह ना करे के बा। अरे हमारे अम्मा, ई हमने खातिर मरी गई है, मरी गई बा। हाँ दखिनैया, ये अब हमने के हित ना रह गई है, दुश्मन है, दुश्मन। झिनकुआ पापा, मार के ले जा, खदेड़ के घर से निकाल आवा। अब हमके देखे ना मांगत बाटी अपने आँखी से। और हाँ, जौन ना फोन कर दो लइका वाले के, कह दो बड़की लइकी मर गई बा, छोटकी लइकी से बियाह कर लिया। ठीक है, हम कह देल बाटी, उन्होंने मान गल बाटे छोटकी लड़की से बियाह करे के। मार मोटकरवा, भागा नानी यहाँ से, हमरे घर से, भागा से। का करती रे हमरे घरे रह के ललकी, भागा से। अरे हमारे अम्मा, ऐसन के हो के बिटिया ना थे, जैसन हमार बिटिया हमर नाक कान पोछ काटी डाला हवे। चल दखिनैया, तैयार हो, बराती अउते होई। अरे हमारे अम्मा हो। अम्मा के निकार अपने घर से, मैं के देखा ना मांगत बाटो। ये अपने घर का काव हवे? ए तोहने के निकारही के ना पारी, हम खुद चली जाब। हम तो रतिया भाग गल रहनी, ये तोहने हमें पकड़ के लइला भत्तमनी, एक दिन हम तो भागल रहनी हवे। त का करे मोके पकड़ के ले आइला तोहने? प्रधान, प्रधान के बलावे का, प्रधान, प्रधान माने का है ना? पुलिस, पुलिस थाना क्या हमरे कुछ ना कह पाई। हमार जब बियाह करे के होई त हम वहिये बियाह करब। त का तोहर लोगन के मर्जी से बियाह करब? ए झिनकुआ पापा, तू जा देखा बराती आवे के इंतजाम करे, देखा बराती आवे वाली हवे। ठीक बा, जात बाटी हम। अकठी अगर हमार छोट बिटिया ना रहत माई, तो हमार इज्जत ही ले रहल होत तू। यही के देखा बिटिया कहे ना हुआ, देखा हमार छोट बिटिया हवे, त तो हमार दुश्मन ही दुश्मन। अकठी हमने छोट बिटिया का चाहे जवन कही, हमार छोट बिटिया तुरंत करे के तैयार हो जाली। अगर आज ये नहीं करत त का होत? तब कहे करे कि नहीं, अपने माई दादा के मारत छोड़ी दे, हम अपने माई दादा के मारत ना देख पाइबे। शाबाश बिटिया, शाबाश, तै एकदम सुखित रहबी, कत्तो तै रहबी, तै एकदम सुखित रहबी। तोके बिटिया जिंदगी में एक रोटी के कहियो घटी कमी ना आई। और जब है नानी हन गली गली भीख मांगे, जो हमरे घर से वहीं के रहो, अब हमरे घरे आए मत आज के बाद जिंदगी में। हम का भीख मांगा, तोहार लग रही भीख मांगा। हम उससे प्यार करेलू, हमसे प्यार कराला त हम भीख मांगा दे। जा बिटिया, जवन कैलू तवन ठीक है कैलू, जा जिंदगी में कहियो सुखित न रहे तू। हे अम्मा, देख मोके सराप ओराप मत जानली कि ना? इतना निका हम काम करे हैं, हमें जरा आशीर्वाद बाटी। बारे ललकी, एतना निके काम करे ही, तोरे कैसे नहीं एक्को बिटिया न करे होइहैं, जेतना निके त काम करती बाटी। आज बराती के दिने कहत बाटी हम बियाह ना करब। ओकरे पहिले ना सोच समझ पौले, ओकरे पहिले मरि गई रहली है। छोड़ दा कि नहीं, अब बहिनी चलू त सज सवर के छोड़ू, अपन रहाई जाए जहन्नुम में, हमने से ना मतलब है, आज से हमने से घर का ना हवे। हाँ दोस्तों, आज का कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा अपने नात रिश्तेदारी में शेयर करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी का धन्यवाद।